भैया, फोन आवा रहा हुआँ, जहाँ कमवा करत हो, मलकिन तोहार फोन किहा रही। मलकिन हमरे फोन की ना? हाँ। ई का करे, कुछ कह रही? अब कुछ ना, कहत रही कि कहाँ तक कमवा ना आया है। अरे यार, कमवा नहीं, मलकिनो हमरे जैसे ही तनिक भर एक आध घंटा लेट हो, हेलो, हाँ, ई काम है, ऊ काम है, दुनिया भर काम। अब कहत रही बहुत अर्जेंट है, कह दो हमसे बात कर लिया है। बहुत अर्जेंट है कोनो काम? हाँ। बात कर ली उनसे? हाँ, बतिया कर लियो। ओहो, ठीक है भैया। जाइत हम भैया घरे। ठीक है, और का, तू चलो, हम देखे क्या बात है। हेलो, 4579126। हेलो, हाँ मलकिन, फोन किहू रहा? हमरे भाई के लगा कौनो काम है? कहाँ चले के है? मायके तोरे नैहरवा? ओहो मलकिन, अब का बताई, कहाँ परत है? अरे नैहरवा तोहर कहाँ परत है? गोंडा? अच्छा ठीक है मलकिन, तब आइत है और का, चलित है भाई। अब तू मायके जाए जब तैयार ही हो, तब तैयार रहो, एकदम कपड़ा वपड़ा रखे रहो, पहिरे ओढ़े तैयार रहो, बस हम आइत है। ई नाई कि आई मलकिन तब तोरे मुहारे बैठी घंटा भर, तब तू चलो। हाँ ठीक है, बस हम आइ गए, जान लियो। हाँ आइत है हम। यहाँ रहते, हियाँ चलो, हुआँ चलो, कहियो ना कहियो, कहियो गोंडा जाओ, बलरामपुर जाओ, कहियो कहूँ जाओ। मलकिन, ए मलकिन, है कोई? का हुआ भैया? अरे ठीक है भैया, ई बताओ कि ऊ मलकिन ही है घर मा? हाँ भैया, ही तो। अबे हमें फोन की ना। अच्छा। कहूँ जानो तो यानी नैहरे जाए कहत ही कि पता नहीं कहाँ जाए कहत ही। है नहीं और घर उनके कोई? अब उन्हीं लोग ही दोनों जने। हाँ, तो कहीं कि घर कोई नहीं है बाबू, आओ तुम ही छोड़ दियो। अब हम कह रहे नौकर मनई हम लेके जाए, छोड़े तो ना होए, दुनिया भर कोई कुछ कहे कि कहाँ से आए, कहाँ से आए, नहीं गलत कही तो। हाँ, वो तो है। तो भैया गोहराई दो तो, ठीक है भैया। मलकिन को भेजो तो कह दो आया है, मैं खड़ा है तो यहाँ का, ठीक है? ठीक है भैया। हाँ, जाओ। बढ़ के गोहराओ उनका। हमरे घंटा भर से यहाँ मुहारे खड़ियाए दे हैं, तब करिए और कहूँ चार पैसा काम कर। मलकिन, चलबो कि ना चलबो? मेहरारू तैयार होत, भगवान इनका का बताई। आइ गयो भैया? हाँ, आइ गए। अरे, केतना देर सजत बजत लगाइ दिहू सभे। अरे, अब ना कहो, थोड़े दिन ही लेट लगाइ दिन हमें दौरानी। कहाँ चले के है? गोंडा चले के रहा। नैहरवा तोरे? हाँ, नैहरवा। और तोहर मालिक नहीं है? हाँ, वो चला गए हैं अलग। ओहो, मलकिन का बताई, हम कहित है कि ई बताओ, हम लइके चली तुहका नैहरवा। हाँ। और तोरे नैहरवा वाले ना होए ना कहे कि ई नौकरो सथवा का करे आई हो, कोई बुरा ना माने। अरे कोई ना कुछ ना कही, हमें नैहरवा कुछ ना कही है। अरे शुरुए से रह गयो हमरे खिया तू, तो हमरे घर के ना हुओ। वो तो है ही है, लेकिन अब आजकल जानते ही हो कि जुग जमाना खराब है, कोई बुरा तो ना मानी तोरे नैहरे वाले? नाही, कोई नहीं। तब चलो और का, ठीक है। हाँ। ठीक है, तब सर सामान ले आओ और का। सामान वाला ले ली। हाँ, हाँ। तब चलिए। चलो ठीक। ई का? अरे रख लियो मुड़ो भैया, काव शर्मात हो तू? मुड़ो अब रख ली। तब? मने हम तो कहें तोरे लोग कहते छोड़े, अब चलो का बताई मलकिन, तू तो बहुत परेशान कर दिया। तू तो शर्मात हो भैया। शर्माइत नहीं है। चलो। का जान लो कि तोरे लोग हमें राख का लियो नौकरी पे है, एकदम जान पता है जैसे नरियगा के मजदूर बनाई दियो है। पगरवा तो लियो तो दवाई के, तब नाई कहा थे इतना। पगरवा लिए। हाँ। तब मने अभी हम लेके तू कहीं पैदल चली। अरे छोड़ दे, आओ, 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 चलो बताइए। बकवास किया है कि तुझे ना, हाँ भाई। कि आज तक ये मेरा मुसीबत ना आई, बहुत जगह नौकरी किहन, हाँ। लेकिन ये मेरा कोई नैहरे लेके ना आई गन। और ये बताओ, भैया। ये बताओ, हाँ। कि अबही गोंडा मने तोहर नैहरवा कितना दूर है? हम नाई जानित वानित है, हम भुलाइ गए। आय, नाई जानती हो? हाँ। अब बप्पा हम का करी, अब हियाँ कोई मनयो ना देखाते, कैसे हम पूछी लायक, हम तू हम रतिया भर झलक मार डरबो। अरे हम जा रहे हैं कि तोहार जानकारी हुई, यही मारे हम तोहरे लगे फोन सुबरावे लगाए ना सबसे जाओ पहले। मलकिन, जाओ मलकिन, कोई देखिए, कोई मिलत तो पूछे। हाँ, पूछ तो भैया तो चला जा। चलो भैया। हे भैया। हाँ भैया। ई तहीं गोंडा जाए के रहा। हाँ। ई बताओ कितना दूर होई अबहीं? अरे अबहीं तो तू गोमड़ी न पहुँचा हो। गोमड़ी? हाँ। ओकरे बाद? ओकरे बाद बाबागंज, धानेपुर, बग्गी रोड, सोनी गुमटी, तब गोंडा। आई ये मलकिन, तब तो आज हम मर जाब चलत चलत। का बताई भैया हम? ठीक है भैया, और का जाए तो इनका लिहा छोड़े तो अपने मलकिन के यहाँ, आज हमें बवाल कर दे। हाँ भैया। अबहीं कहा था कि गोंडा जानो 14-15 किलोमीटर है। हाँ। अभी कच्ची रास्ता में तो हमें मारे डारत हो। हाँ। हम का करी और? अब हमसे चल नाई जात है, अभी सुताओ तनी भर। चल नाई जात है, सुताई? हाँ। जाओ बाप, तोहरे लोग हम का बताई, हमें तो यही हे राम हो। बहुत पिरात है भैया। का ए भैया। हाँ? तनी गोड़वा हथवा हमार बहुत पिरात है, तनी भर सार देते हो। ना ना मलकिन, ना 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 ना, हम दादा ई ना करब। हम दूसरे के मेहरारू गोड़ हाथ कौन मेर सार देई ददई? हम तुका लइन आयन, बहुत बड़ा फंस गेन, अब का बताई। तब एकर मतलब तू नौकरी अब नाई करबे हो? नाही मलकिन, करब काहे ना नौकरिया? तब ना करबो तू? अरे जवन हम कहित न वतना भर करो तू। गोड़वा हथवा अब सारे, हम का बताई मलकिन, हम कहित अब्बे जाओ मलकिन, हम बहुत जगह काम किए हैं, लेकिन अब कौन गोड़वा पिरात है? अरे अब यहाँ पिरात है भैया, बहुत दुखात। ई वाला? हाँ, बहुत। मलकिन, हम का बताई? बहुत आराम मिलत। अरे भैया। हे मलकिन। हाँ। एक बात का जान लियो। हाँ। कि गोड़वा तो हम तोहर दबाए दीत है। हाँ। लेकिन तू अपने मालिक से ना कहे ई कुल। भैया, हम बतावे जाबे का कुल? हाँ, नहीं तो वो कहिहैं कि तै लेके गईस रहा हमरे मेहरुआ कहिया, तब तै ओकरे नैहरवा छोड़े न के बजाय ओके गोड़ दबोते रही रस्तवा मा। अरे भैया, हम कहाँ जाबा, हम वही में ना आए हैं। एका जान लियो कि मलकिन, हम दूसरे के मेहरारू के हाथ नाई लगाए हैं आज तक, लेकिन अब का करी, नौकरी के सवाल है। तू कहती हो कि निकलवाए देबे नौकरी, नहीं सारो, तब का करी? ठीक है मलकिन, और कहा मलकिन हो? हाँ। ये बताओ। हाँ। कि मने तब अपने नैहरो वाले से नहीं कहि दिहो कि तई एक जोड़ा हमहू पैंट बुशर्ट सिवाए देहे। नाही देहे। हाँ। दादा हमरे देहे। देहे? हाँ। हाँ। अरे छोटका, हाँ। तुहू कहि दिहो बाबू, तनी अपने नैहरो वाले से नहीं। ठीक है, ठीक। ए भैया, हाँ। जब तू हियाँ से गठिया से ऊपरा हथवा का तो हमरे गुदीगादी लागत है। अरे तो अब का करी मलकिन, हम अब ये का जान लो, अखिया मूंदे मूंदे सारित है हम। बहुत हमें नीक लागत है भैया। अरे अब तुमका नीक लागत है और हमरे जीव के कलकान हो जाए, जो कहूँ मालिक तोहार जान पाए तो हमका मार डरिहैं। नाही भैया, हम कोई साँसे न, छोटका साँसे न लेहैं। अच्छा ठीक है मलकिन हो। हाँ। तो हमें पैंटिया उस्टिया देवाई दिहो अपने पप्पा अम्मा से। नाही भैया, हम जुरते कह के नाप सिवाई दियब। हाँ तब। अब चलो, अब रहा, अब तनी थका। तो मलकिन, नहीं तो हमें लागत है कि 11-12 बजे है रात के। हाँ, चला जाए। चलो। नहीं तो देख देख के हमरो गोड़वा दर्द हो जाए। अरे नहीं, अब चलो एक एक जन के, चलो तोहरो आगे चल के कर दे बाबू का। आओ मलकिन, हे भगवान, बड़ी बवाल है, हम का बताई। मलकिन संभाल कर देखो, ऐसे पानी भरा है। ओहो, जवन रास्ता ले अरे भैया, अब का बताई हम। जवन रास्ता लेके आए हो। आइ गए घर? हाँ। या भगवान, थक गए। अरे बुआ। खुश रहो भैया, बड़ा कन हो। बैठो, बैठो, बैठो। का हाल चाल है? बहुत लेट होइगा। अरे अब ना कहो, चले। हत का है या पकड़े ही। और ठीक है तबीयत तबीयत? हाँ, सब बढ़िया है भैया, बस अपने बताओ। और फूफा का हाल है? फूफा तो हाँ ठीक है, चला गए रहा अंते। और भैया का आए ना आए में? मैं ना आए। अच्छा। हाँ। ये क्या हुआ बुआ? अरे ये हमरे के नौकर हुआ। तहार इतना हिम्मत कि तू हमरे बुआ के अपने साथ लेके आए हुए? देख लियो मलकिन, देख लियो हम का कहा। बुआ तू केकरे साथे आई हुए? अरे कौनो हमरे घर के आदमी हुआ भैया। मलकिन देख लियो, घर के आदमी हुए? हाँ। दुनिया भर चिरौरी की हूँ, तब तोहरे नैहरे लेके आने छोड़े। ये तोहर के हुए, भतीज हुआ है? हाँ, हमार भतीज। अरे बाप रे दादा, अरे भैया हम वैसे हाथ गोड़ हमार कटा जात है, लइके वह दिन चलेन है महदैया मोड़ से नी, बाबागंज धानियापुर होते हुए, जान लो कम से कम 40 किलोमीटर तय करके भैया तब गोंडा पहुँचे हो, तू मारे कुतारू हो। मारे पूछो, अरे अपने बुआ से पूछो कि तुम्हरे बुआ का लेके आओ यहाँ। अरे बाप रे, अरे मलकिन हमें कहिन कि चलो छोड़ आओ, तब का करी, अब नौकर मनई वही वाली बात है कि मरता क्या ना करता भैया, कहिन ना ले चलबो तो अपने मालिक से कह के नौकरिया से निकलवाई देबो, बताओ का करी बाबू हम। चलो ठीक है, ले आओ तो ठीक है, पानी नहीं पी ले और का, ले आओ भैया, जा पानी नहीं जा। ले आओ जा, पानी ले आओ तो। अरे नौकर मनई पानी न धानी, रहा दो भैया, पानी वानी न लाओ। हाँ, बैठ, बैठ, पानी न लाओ। ओहो, भर खाना ना कह तो बनाए, अब खाइए। कुछ न खाब। अरे मलकिन, अब हम भर पाएन। अब एका जान लो, एका जान गेन कि अब दूसरे के मेहरारू नहीं कहें। कब्बो हम कहूँ छोड़े न जाब, चाहे नैहरे कहें, चाहे ससुरिया कहें, चाहे जूरिया न न्यूरिया कहूँ कहिए तो दूसरे के मेहरारू न लेके जाब दादा। ओहो, नफा न जफा, दिल बेकारे में खफा मलकिन। अब मलकिन तू, अब हम तुम्हें का बताई, वो तू इधर ये काहे बैठी हो, इसी आवो। ओहो। का करी भैया तू? हे मलकिन। हाँ भैया। अरे दादा, हम जो कहेन ना, अपने बप्पा से, अपने भैंस से कह के एक जोड़ा पैंट बुसर्ट दवाई दियो, हम जाई, बवाल खत्म है। अब हम मरी गए नहीं। एक काम को, दादा ना आए घर? ना, मैं तो ना है, गए खेते में। तब इन्हें एक जोड़ा पैंट बुसर्ट सिवाई देते हो, नपवाई देते हो लइके। हाँ। तब हइये ना, तब कहाँ नपाई? ना जानी का का करावे, गरीबी है। उन्हों ना आए हैं? ना आए हैं उन्हों। अम्मा ना आई हैं? अम्मा ना आई हैं। तब खेतवा में गन्ना कोड़ा जाते ना। अरे भैया, तब एक जोड़ दवाई देते, बेचारू आए रहा पहिला पहिला चट्टी। अबे तो जौन ये पहिरे नहीं ले लिए। तब अरे हम मलकिन का पहिरा पहिरावा का लेबे, जब दियो तब नवा दियो। ओहो। अरे भैया, देखो तो मलकिन, गोड़ हाथ सब डबोटेन तोहार। हाँ। सेवा किहन, हाँ, रास्ता में कौनो सेवा में कमी ना रखे। बहुत हम आराम से लाए, बहुत बढ़िया मनई है भैया। पहुँचते तोहार, जैसे पहुँचे तैसे तोहार भतीज हमार गिरवान पकड़ ली सा। नाही, जानत ना हो, बबने ठकुरे के बात है हमार सबके भैया। ऐसे वह दिन दुबे खिया चक्कर गए ना। हाँ। उनहु खिया ऐसे देखेन तो चर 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 सब फूट आए। हाँ। अरे अब मलकिन हम हाथ जोड़ी, गोड़े गिरी तोहरे। नहीं भैया। अब हम्मै कहूँ नइहरे ससुरे ना लेके चलो साथे। अब हम जाइत है दादा। बैठो भैया, बैठो, बैठो। हे भैया। भर पानी ले लो अपन सामान, अब हम जाइत है। अब हमें तोहर पैंट बुशर्ट, धोती कपड़ा आंगा कुछ ना चाही दादा। रिसियाओ ना भैया। रिसियाओ ना भैया। अरे रुको बे, तो लिया जाए हो। अरे जाए दे बुआ, तू आइ गए तू घरा बस। जाए भैया। लोग का। ए भैया, ले चल कपड़ा दे, आ, ले चल। वफादार आदमी है।